ओ कोइलरी बोलई चतुर समझाई के, ओ कोइलरी बोलई चतुर समझाई के। सबसे सुंदर सोनरवा कई लड़की, सबसे सुंदर सोनरवा कई लड़की। ओ टिकवा लावई कमर लचकाई के, ओ टिकवा लावई कमर लचकाई के। ओ कोइलरी बोलई चतुर समझाई के। सबसे सुंदर मलियवा कई लड़की, सबसे सुंदर मलियवा कई लड़की। ओ मौरा लावई कमर लचकाई के, ओ मौरा लावई कमर लचकाई के। ओ कोइलरी बोलई चतुर समझाई के। अरे वाह बड़की जिज्जी, बिना बियाहे के बन्ना बन्नी गावत यहाँ बैठ के। अब का करी हो चटकीला बहिनी, केहू के बियाहवै नाय परत बाय। वही के मारे हम केहन लावा बिना बियाहन के गाय ली। अरे चटकीला बहिनी, का वा लइके जाती यहाँ टोकरिया में भरि के? आही रे मोरी मैया, आखिर में मोटकी के नजरिया परी नि गए हमरे टोकरिया के ऊपरा। लेकिन बहिनी बताउब ना हम कि खरबूजा लइके जात है। नाय बहिनी, मोटकी वटकी मांग लेइहैं। अरे चटकीला बहिनी, का वा लइके जाती है, बोलती नाय है? अरे बड़की जिज्जी, कौनो तगड़ा आइटम लइके जाती है चटकीला जिज्जी। हाँ, तब तो नाय बोलती है। अरे बहिनी, का बताए देबू तो तोहार छोरी लेब हमरे सब। अरे जाए बड़की जिज्जी, इनका बतावे के हुआ तो ढाँक तोप के लइके जाती। देखती नाय है केतना नीक के ढाँके तोपे है कि जौने केहू देखिन ना पावा। आही रे मोरी मैया, ये भतार काटिन का जनी कहाँ से रहिए में बैठी रहिन, भेटाई गई। जौने का मारा बहिनी कहन कि लावा पिछुआरे कई जा, तवन पिछुआरवै मिल गई भतार काटी। मोला बहिनी केतना करे हम बताउब ना कि हम खरबूजा लइके जात है। अरे चटकीला बहिनी, नाय बतावे के बात ना बतावा, का मुँह घुमाए लिहे? अरे नाही बड़की जिज्जी, कौनो छुपावे वाला चीज थोड़ा लइके हम जात है। वो तो भैंसिया हमार गोबर करे रही, उहे गोबरा लइके जात है बहावे। अरे बहिनी, गोबर एतना ढाँकी तोप के लइ जाती है। अरे बड़की जिज्जी, एक्के टोकरी रहा तो गिरत है गोबरा ये हरिया हरिया। यही के मारे हम कहन कि सड़किया गंदी ना हुए, लावा ऊपर से एक टोकरी धइल। बस बड़की जिज्जी, अब कौनो बात ही नाई ना। अरे बहिनी, हम कहाँ कहत हई कौनो और बात बे। जा फिर गोबर लइ जाती है तो लइ जा बहाया। अच्छा बा बहिनी, मोटकी वटकी जानी नाई पाए। चली हियाँ से निकर ली जल्दी से, नाई कहूँ देख ही लेइहैं तो हो जाए गड़बड़। अरे बड़की जिज्जी, हे देख, चटकीला जिज्जी हाली हाली जाती रही, वनके टोकरिया मा से खरबूजा गिरा। अरे हाँ, तौरे दखिनाही। अच्छा, यकै मतलब चटकिलिया खरबूजा तोड़ के लइ जाती रही। हाँ बड़की जिज्जी, हाँ, एकदम सही कही। अरे मोरी मैया, बहु पक्का खरबूजा बा। देखी तोरे दखिनाही। अरे, ई त बड़ा नीक महकत बारे ललकी दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, देसिया खरबूजा हो। त का रे ललकी दखिनाही, ई चटकिलिया कहाँ खरबूजावा बोए बा? अरे बड़की जिज्जी, यही वरिया से लइके आई नी, यही वरिया बोए होइहैं खेतवा में। हाँ, सही कहत है दखिनाही, वही पच्छू वाले खेते में बोए हैं चटकीला खरबूज। लेकिन देखा बहिनी, कैसा झूठ बोलती रही भतार काट। हमरे सब पूछन त कहती रही गोबर लइके जात है गोबर। अरे बड़की जिज्जी, जानी नाय, कहे होइहैं अगर बताए दियब त कि जान बड़की जिज्जी मांग ना लिहे। हाँ, सही कहत है ललकी, यही सोच के बतउबे नाय किहिस चटकीली। बतावा बड़की जिज्जी, यस चटकीला जिज्जी है। अरे त का हम चटकीला से कमी है बहिनी? मैं भतार काटो सोचती रहिन कि हम ना बताउब त इनके सब जानबे न करिहैं। ये ललकी दखिनाही, चल तोरी लावा जाए चटकिलिया के हम खरबूजावा। और लाई के खावा जाए मजे से। हाँ बड़की जिज्जी सही कही। मोला जिज्जी फिर जल्दी चला, काहे से चटकीला गई घरे, अब अइहैं ना खेते में। चला तबले अपने सब ठिकुआई लाई। हाँ हाँ चलो रे ललकी दखिनाही चलो, ले आवा जाए बढ़िया पक्का पक्का खरबूजा खावा जाए। हाँ हाँ चला जिज्जी चला चला। आही रे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, ई तो गजब का खरबूजा फरा। हाँ रे दखिनाही, एतना बड़ा बड़ा, एतना नीक नीक। अरे बड़की जिज्जी, खरबूजा खाए खाए मजा आइ जाए आज। अरे ललकी दखिनाही, टेम ना पास करा, देख देख। हाली हाली तूरा और लइके भाग चला जा। नाय कहूँ चटकिलिया आइ गए तो होइ जाए गड़बड़। अरे बड़की जिज्जी, अब चटकीला जिज्जी ना अइहैं, वह गई घरे। अरे नाही ललका जिज्जी, उनका कौनो विश्वास नाय ना, वह आयु सकत। अरे नाही बहिनी, एका ना कहा कि जान दूसरे कौनो मेहरारू चुंगली कइ दिए चटकिलिया से तब। हाँ बड़की जीजी, सही कहती है। चला दखिनहा, तूरा हाली हाली, भाग चला जाए। ये खूब बड़क के बा, चलत हई इहे तूरी ली। हाय रे मोरी मैया, ई तो हथवे में नाय अमात बा, एतना बड़ा खरबूजा। हजारा जाए, हमका तक को मिलता ही नाई। हे मिल गा, मिल गा, हमहू की एक ठो मिल गा। अरे मोरी मैया, लागत बा हमार खरबूजा कौनो तूरत बा का जा। जाई देखी तो अब्बे भदरा उतार लिया भतार काटिन के। अरे कवन हुआ रे हमार खरबूजा तूरत है? अरे मोरी मैया, ई तो मोटका हुए, ललका दखिनहा। अरे बहिनी, कैसे इनके सब जनी जानी गई कि हमरे खरबूजा पाक बा? अरे ललकी दखिनाही, तूरी ले रे, तूरी ले हाली हाली। हाँ हाँ बड़की जीजी, हम तो तूरत हई, तुहू तूरी लिया ढेर कुल। हाँ हाँ भतार काटियो, फ्री का माल पाएन है, तूरी लिया, तूरी लिया खूब ढेर। आही रे मोरी मैया, अब का होए बहिनी, चटकिलिया त आई। अरे बड़की जीजी, तू ही कौनो जुगाड़ लगावा। हाँ बड़की जीजी, तू ही कौनो जुगाड़ लगावा, तब बचा जाए। हाय रे मोरी मैया हो, अब तो नकिया कट जाए। अगर कहूँ चटकीला जीजी हमरे बुढ़िया से बताए दीहिन, तब तो हमार बुढ़िया बहु गरियाए हमका। हाय रे मोरी मैया, अब का करी? अरे रह जा रे ललकी दखिनाही, तनहन टेंशन ना लिया, हम कौनो जुगाड़ लगावत हई। कहत हई कल्ले में हमरे खेते मा से निकल जाए तीनों जनी। ना अब्बे भलमनसी बिगड़िन जाए। रह जा चटकिलियो भतार काटो, तू यस ना मनबू। हे चटकीला, हे, हे, का एतना ऐंठतिया? हमरे सब तोहार खरबूजा चोरावे ना आए है, जानी? तोहरे बुढ़ऊ पैसा देहे है हमरे सब पैसा, तब खरबूजवा तूरत है। मोटका हमसे झूठ बोलतिया है, हमार बुढ़ऊ कब आए रहे ही? अरे चटकीला जीजी, अबहीं तो आए रहे, अबहीं इहे जात है पैसा वाला। हमरे सबसे कहिन कि पाँच पाँच खरबूजा तूरी लिहु, एसे ज्यादा ना तूरी। मुला बुढ़ऊ हमार तो नाय हमका मिले रही। अरे चटकिलियो भतार काटो, तोहरा नाय विश्वास बा तो जा अपने बुढ़ऊ से पूछी आवा। हाँ, तबले हमरे सब खरबूजवा तूरत हई, यहीं रहब, कहूँ जाब ना। ठीक बा मोटका, हम जात हई, हम जात हई, यही लागे पूछ के आओ। आ यहीं रहू सब जनी, हियाँ से जायु ना। अरे चटकीला जीजी, तू निधरकिया जा, हमरे सब कहूँ जाब ना, का हमरे सब चोरी करे हई, भागी जाब? का जानी का करे डराई हमरे सब। अच्छा ठीक बा, यहीं रहू सब जनी, हम जात हई पूछ के आओ बुढ़ऊ से अपन। हाँ जा, जा, जा पूछ के आवा। अरे मोरी मैया, अरे हे ललकी दखिनाही, ए चटकिलिया गए, गए, जल्दी जल्दी उठावा खरबूजा, भागा हियाँ से। हाँ? देखी बहिनी, कैसे चटकीला का उल्लू बनाए। आ जबले मैं अपने बुढ़ऊ से पूछ के आई है, तबले हमरे सब फरार होइ जा। अरे वाह बड़की जीजी वाह, गजब का तगड़ा दिमाग लगाए। अरे बड़की जीजी, चटकीला तब हार्ट अटैक आइ जाए, आई है त। अरे चुपाई मारा बहिनी, चला तरबूज खावा जाए मजे से, चटकीला गई भाड़ में। हाँ?